अरे साड़ी वाला आया, साड़ी लइ लो। ई गौंवा वाली मेहररुअन का भय का है? काहे नाहीं आज कुल बहरवा निकरत हिन? हम्मे लागत है कुल तान तान सूतत हिन, नाक बजावत हिन, खड़ी दुपहरिया बाय। लागत है कुछ धमाकेदार करे के पड़ी, तब्बे निकरिहैं। ठेलवा पे सड़िया बेचे आही ससुररिया, निकरबू की ना, बोला निकरबू की ना, जानू कही के बोलैबू, हमरा के चिन्हबू की ना, हमरा के चिन्हबू की ना। जानू कही के बोलैबू, हमरा के चिन्हबू की ना। ई के दुआरिया पे खड़ा है का गाना गावत बा, जानू चिन्हबू की ना, जानू चिन्हबू की ना। देखी त किया हुआ। अरे, ई त साड़ी वाले भैया हुए। ये तू ही गनवा गावत रहे हो, जानू चिन्हबू की ना, जानू चिन्हबू की ना। अरे हाँ दीदी, हमही रहन, हमही गनवा गावत रहन। अब तब हमने सब चिल्लाई था, "साड़ी ले लो, साड़ी ले लो," तो कहू के सुनाता नाहीं बाटे। तो सोचे लाओ गनवा गाय दी, के जाने कहू सुनाई पड़ी गए। आखिर कम से कम हमरे गनवा से केहू तो आए। हाँ, कुल त ठीक बा। ई बताओ, सड़ियन कुल सुंदर सुंदर लेके आए हो? ये हमार दीदी नंबर एक का एकदम बनारसी ब्रासो, जौन मन तौन लियो, इतना गजब गजब लेके आई ही साड़ी कि पहिर लिया बा त मोहल्ला में चार लोग तो कम से कम तुम्हें तकिहैं। आओ यहरिया तनी यहरिया आके देखा, उतना गजब गजब साड़ी लेके आई ही कि दिमगवा पर काम नाई करी कि कौन ली और कौन ना ली। मैं की बहुत सुन्नर सुन्नर साड़ी लाई, एक नंबर लेके आई, एक नंबर। हाँ, ई तो बहुत सुन्नर सुन्नर सड़िया देखात बाटे। अरे मोरी मैया, ब्रासो, अरे मोरी मैया, बनारसी, अरे मोरी मैया, सिल्की वाला। अरे तैया रे तैया, इतना गजब गजब साड़ी। नेटा वाला सड़िया धरे बाटे। लागत है हमें बड़की दीदी के बोलाही पड़ी। का जाने बड़की दीदी एक ठो के चक्कर में दुइ ठो पसंद कर लिया, हमहू कत्ती। बूढ़ा के बोलावे पड़ी। का जाने धरे हुए के, धरे उठाए हुए तो दे दिए तरस खाई के, बोलावे पड़ी लागत है। हाँ त बहिनी जल्दी करउ, बहुत सुन्नर सुन्नर साड़ी है, एक नंबर, कबो कहूँ पैबू नाई ऐसन फैंसी साड़ी, खूब गजब गजब लेके आई, तो जेका बुलाओ खो तेका जल्दी बुलाओ बहिनी, जल्दी बुलाओ। अरे हे बड़के चाचा, लड़का जीजा, या बूढ़ा, बूढ़ा हो। अरे बहुत सुंदर सुंदर साड़ी लेके आए हैं ठेलवा पे बेचे। अरे देख लिया एक बार। अम्मा, या बड़के चाचा। अरे का हो रे दखिना माई? का हो रे घुघटारी, काहे इतना तेज चिल्लात है? अरे अम्मा, अरे, साड़ी ठेलवा आई गे, ये तो अगुआरत रहन। मने, बिहान परसों दसमी हुए, हमरे बिटियन के साड़ी नाई रहा पहिरे के। अब घरहू जाए वाली ही दो चार रोज में, सोचे रहन जा दुकानी पे की लिया, लेकिन कौनो बात नाई बात है। जब ठेलवा आई गया तो ठेलवे पे के ले ली था, ये पे सस्ता मिला था, खरीद ली था ठेलवा पे की साड़ी अपने दोनों बिटियन खत्ती। हल्ला, बूढ़ा पहिले अलगी बिलगा मारी ही कि सिर्फ बिटियन कत्ती लिया। जा बूढ़ा, लिया बिटियन कत्ती। भतार काटो नहीं जाए। हमन कत्ती नहीं, कब सोचे कि लाओ साड़ी लुगा लाई दिए को। अरे हे बड़के जेजे, ई त बहुत सुन्नर सुन्नर साड़ी लेके आए हैं ठेलवा पे भैया। अरे रे ललकी, देखी त। अरे हाँ रे ललकी, ई त सही में पूरा कितना गजब गजब साड़ी लेके आए हैं मछाड़े। सही में बहुत नीक लागत है। सोचो ठेलवा धरा इतना सुन्नर लागत है, जब हम एका पहिर लिया त कितनी गजब लागत। नहीं रे ललकी? हाँ हो बड़की जीजी, बहुत सुन्नर है ये है साड़ियन कुल। ए बहिनी, ला जल्दी से अपने बिटियन का बुलाई ली, ना तो बहने रे मोटे गदरिन जल्दी जल्दी नीक नीक छाट लिए, कौनो करम लायक साड़ी नाई बची। तो हमारे बिटिया कहिए, "चलो दुकानी पे, चलो दुकानी पे, अम्मा हम यहाँ नाई खरीदब।" तब का होई बहिनी, बहुत भट्ठम बैठी जाब। ऐसे अच्छा कि ला जल्दी से बुलाई ली और छाट बीन लिए। चंपा, या बसंती, बहिनी रे, का हुआ अम्मा? आ दोनों मिली, दुआरवा पे साड़ी आए हैं, ठेला धई के। आ देख ले, पसंद हुए तो लाई दी, चली आओ। हाँ, माई थे। भतार काटो नहीं कई, बुढ़न जाओ, उजर को बरवा वालो, ये मना काटा उठाए की भुइयां पटक दी, रगिया दे दी मटिया में नकुनवा, वो नकुनवा टूटी जाए, जन सुन सुन खनवा खात बा, दलिद्दरी नहीं हो कई। अन्ना हमरे बनाए बनाए दी था, चढ़ा थी, और ओकरे बाद में कब्बो नाई कहिए कि ला एक ठो साड़ी लुगा खरीदी हमरे उनकती, कब्बो जमाना बीत गया, एक ठो साड़ी नहीं जानी थे एकरे हाथे। कहिया कहा थी तू बड़के चाचा, अब हमरे कही ना कि एक ठो साड़ी हमरन कत्ती खरीद दे बूढ़ा, त पट्टे मना करिया पट्टे। अब बिटियन का बला बला खरीदा थी तब नाई। ललका जीजी हौ, का करत है? जाइत हम बूढ़ा से कहा है कि एक ठो मैं कत्ती सड़िया खरीदाओ। अरे कहि के देख लियो, दखिनाही लाई दिया तो हमार नाव बदल दी हौ, ललका से पिलका धई दियो, जो ई बुढ़िया लाई दी, ई नाई पसीजी, सबके दाई पसीज जाई, पर हमरे तीनन के दाई नाई पसीजी। अम्मा हौ, देखा दखिना दुलहिन, हम पहिले तोहसे बताई दीत बाटे, हमरे पास पैसा कौड़ी नाई है। उ तो थोड़ा बहुत रखे रहन पैसा कौड़ी, तो बहिन बिटिया हुए अपन घरे द्वारे चली जइहें, वही से सोची थला के एक ठो खरीद दी, नाहीं तो हमरे पास एक फूटी कौड़ी नाई रहा कि हम अपने कत्ती कुछ खाए पिए के शरीरी में लगाए सकी, तो तोहरे सबके कत्ती का साड़ी लुगा खरीद पाइब। तो बहिनी साड़ी लुगा खरीदे के हमें ना कही, ठीक बा? कुल चीज कही, लेकिन साड़ी खरीदे के बात ना कही, बताई दीत है। सुनियो दखिना, होई गा तसल्ली? पर साड़ी नाई कुल खरीदती है, है ना है का? बढ़िया देखात बाटे। बहुत सुन्नर साड़ी लइके आई थिया लाले भैया, बहुत सुन्नर। हाँ तो बहिनी, जौन जौन नीक हुआ तौन छाँट बीन लियाऊ। पैसा कौड़ी के चिंता ना करियो, हम हई, हम दियब। जब तक जिंदा रहब तब तक तोहरा सबके देखब भालब। अरे अम्मा, कौन पैसा कौड़ी के चिंता करे वाली बात बाटे? हम जानित नाहीं बाटे तेहे, हमरे सब नाहीं चिंता करी थे पैसा कौड़ी का। जब तक खुदा है या बैंक बैलेंस, तो हमन का कौनो चिंता करे वाली जरूरत ही नाहीं है। या बहिनी लोग, जल्दी कराओ, जौन जौन लिया सड़िया तौन बताओ, हम किनारे कई दीत बाटे, हमें और भी गाँव जाए बा, बहुत देर हुआ है, तो जौन करो तौन जल्दी कराओ। कौन जल्दी करे वाली बात बाटे, हमें सड़िया पसंद होई गई। हाँ भैया, हमहू काई। अरे बड़की जीजी, तू ना लियाबू सड़िया, हमरे बिच्छे डारा थी। अरे ललकी, ले लिए दे हम काई, तब अब्बा हम लीत बाटे, हमार दिमाग में नहीं काम करत, हम कौन ली कौन ना ली। हाँ तो बताओ, कौन कौन निकाल दी? अरे ललका। ई का दीदी, ई कौन आदत हुए? मने हम ललका पे हथवा धरेन तो तू ललका पे हथवा धई दियो। देखो बहिनी, छोट है तो छोट बन के रहो। पहिले ललका ई हम पसंद करे हन, समझियो कि नाई? हम करिया बाटन, सांवर हन, तो ई ललका हमरे ऊपर गजब लागी। आ तू लाल कलर साड़ी पहिरे से पहिरे ही, तो तू लाल ना लियो, दूसर कोनो कलर ले लियो, ललका तो हम ही लिया। चाहे लाल पहिरे रही, चाहे पियर पहिरे रही, यह से तोहसे मतलब नाई बाटई। हम लियब त ई ललका ही लियब। ई बनारसी पे है लाल कलर का और पियर कलर का बॉर्डर दिया है। जब एका हम पहिरब ना, तब बड़ी झक्कास लागब। जौन चिंटुआ के बप्पा है ना, हमें देख के बेहोश हो जइहें। तो एका सड़िया तो हम ही के लिए दियो दीदी, कह दी तो बात है। देखो, हर चीज छोड़े के तोहर आदत पड़ गया है, तो आज ई आदत तोहर कामयाब नाई हुई। ई सड़िया तो हम ही लेके रहा। हमहू सुन लियो, अबही तो बहुत कायदे से कहत रहन, चाहे अपने मर्दे के बेहोश कराओ, चाहे मार डारो जहर दई के, ई सड़िया तो हम ही पहिरब और हम ही आज खरीदब, हम ही आज लेके रहब, बस बताई दी थाई। अरे बहिनी लोग, तोहरे सब का झगड़ा करत हो साड़ी लुगा खाती? अब यक्के लाल कलर साड़ी है, दू ठू तो बाय नहीं कि एक एक ठू दुनो जनी कर दई दी। अब आधा चीर चीर के दी तबो तो नहीं ठीक पड़ी। अब एक काम करो, जब यक्के सड़िया बाय तो केउ जनी लाल ले लो, केउ जनी पीला ले लो, बात खत्म हो जाए। तोहरे सब झगड़ा करे डारत हो फालतुआ में। बोलो, तू बोलो। अरे चंपा बहिनी, सही तो कहत हैं साड़ी वाले भैया, लाई लो एक एक ठू तोहरे दुनो जनी, का होई, जिंदगी थोड़ी ना छाए रही। अपन बाद में लाई लिहो, लाल कलर लिया के रही तो एक जनी के बर्दाश्त कर लियो, जनी ललका ले लियो, जनी के पिलका ले लियो, चाहे नारंगिया ले लियो, जौन मना करे तौन ले लियो। तोहरे सब कंका झगड़ा करत ही चार मनी के सामने। आई गई मत तू एकरे मछियावा के झांसा में, ई जान के एक साड़ी लेके आए झगड़ा करावे के कि हमहू से दीदी से झगड़ा होई, लेकिन हम का करे, हमहू पीछे ना हटब, हम लेब तो ये ललका ही लेब बस। काहे रे दहिजरा पुतवा, हे मोछरवा छिंदगाड़ा, तोका भगवती माई लूटे लई जाए, तोका तोर कहूँ पैठारी ना लागे। काहे के साड़ी लेके आए लाल कलर के, यक्का काहे लेके आए, काहे नहीं दू ठू लेके आए? दू ठू लाए होते तो हमरे बीच में झगड़ा ना भय हुआ, ते आहे झगड़ा करावे हमरे दुआरी पे झगड़ा। देखा थी बड़की चाचा, अरे हाँ रे दखिनही देखी था, अंदरे भतार काटी घर ही नहीं, अंदरे बाहरों बारूद ही बाहरों। एक छटकी, हम लियाब एका सड़िया बस कह दी था। दीदी हम लियाब, बस बताई दी था। हम लियाब रे, हम लियाब, हम लियाब रे। हाँ, हम लियाब। हाँ, तो रुक जा, दे दी था। हाँ, तो दियो, तुम्हें दिया खी पड़ी। हाँ, तो रुक, चिंता त काहे दी था ना, लाल कलर सड़िया चाहिए ना, तो का दी था, रुक। ले, ले, आओ ले बे, आओ ले बे, ले, ले, लाल कलर ले बे, ले, लाल कलर ले ले, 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 पीला कलर ले ले, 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 नीला कलर ले ले, ले, नारंगी कलर ले ले, ले, सतरंगी कलर ले ले, और ले ले, ले। ए, चंपा, छोड़ दे रे, समधिया का छोड़ दे ना, मार ना मार। छोड़। ए बहिनी, तोहरे लोग मार ना करो, मार ना करो, हम केहू के नाई दिया बाय, ना लाल दिया, ना पीला दिया, हम लेके जाई था अपन ठेला, तोहरे सब मार ना करो। ए, दहिजरू पूते, अगर जा लेके चला गया ठेलवा ना, त तू ही का जानबो, आज नाई देबो सड़िया, त हियाँ तू खन के गाड़ देबा, जाना देब घरे तुम्हें, जाने लिया, ना सड़िया हमें ललका कलरवा दे दो बस।